गड़राहा चाची, ये गड़राहा चाची। सुनबे नहीं करत हिन। अब्बे रुकी रहा, अब्बे बूढ़ा गोहराई तब सुनिहैं, तब लिब से बहिरे निकलिहैं। ये बूढ़ा, ये बूढ़ा हमार, ये हमरे मेहररुआ के बूढ़ा। केका तू बूढ़ा गोहरायो कल्लू? तहार यन्नी बड़ी हिम्मत, तू केका बूढ़ा गोहरायो है? तुहिन का चाची, कब से चाची चाची कहत है, नहीं सुनानियो, त हम कहन लाओ, बूढ़ा के भी तो कौन पता खुशी होई के बहरे चली आवे। अच्छा ठीक है, का करे अइला है बतावा? आज हमार जन्मदिन हवे चाची, हैप्पी बर्थडे होवे हमार, तो चली आयो संझा के केक वेक कटे, आ साथे फुलगेनो का लिए आयो। हाँ, हाँ, जाओ, जाओ, चली आई, फुलगेनो के लिए आइब। हे चाची, तो गिफ्टियो लेके आयो, काहे कि बर्थडे में गिफ्टियो देवा जात है। अहि रे मोरी बपई, अहि रे मोरी दादा, देख रे ललकी, कैसे दखिनहा कुल सजाए हैं, जैसे कल्लू कालिया के बर्थडे नहीं, बियाह हुआ हुआ है। हे जीजी, हमें लागत है दखिनहा जीजी कुल नहीं सजाए वजाए पाए हैं। ई कुल कल्लू कालियावा अपना सजाए हुई पुनमिया का दिखावे खातिर कि झांसा में आए जाए गड़राहा, अब यहवा तय कइ लिया है। हे मोरी बपई, हे मोरी दादा, हे माँ माता जी, हई देखा, करिया और सफेद और ई सुनहिला कलर के गुब्बारा लगाइन है, और तौकई हैप्पी बर्थडे लिखी हिन। हे मुँह चल ललका, हे मुँह देखा जाए। हाँ, हाँ, चला जीजी, कुल्लंगी घूमी लेवा जाए। नाई अबे मजे मजे पब्लिक जुटी जाई ना, तब ई सब कहिए हेमो हेमो ताक ताक लखत हिन, निजरियावत हिन। हे जीजी, केकवा देखा जीजी, तीन तल्ला केरी बाटे। देखे तो हमरे मुँह से तीर राल चुवत है। मना कहते जौन ई किरिमिया ई गिरत है, तनी उंगरिया लगाए के चाट ली। कहूँ, हे जीजी तू तनी हेन्ने ओन्ने देखाई, कौनो पचन देख ना ले, ना होए उंगरिया लगाई चाट ली किरिमिया। हाँ रे ललका, हाँ, तोहरे तो कम आवत होई, हमरे तो ढेर ही लालच आवत है। देखो, दखिनहा केतना दियथिन, इतना बड़ा के केक है, कहूँ थोड़क के दे दी है ई, तो घटियो ना उलाई, मुँहे में ना मीठ जाने परी। हैं, कह देवा जी, हमें तुहाँ हचक के दे दिए, और खाली खाली जौन डिब्बा लावा गए, वह पकड़ा देवा जी, जौन पाथर और कटहर भरा गया है। और दखिनहा के लागी कुछ जरूरी गिफ्ट लेके आए हैं। अब वही कुल डिब्बा मिक्सचर कइ देवा जाए जानियो। अब कहा जाई बड़ा के डिब्बा लाए हैं और तनी गहुरे केक दियो कि घाटी नाटी ले जान परे, पानी पीत दिया बदन कुल मीठ मीठ लागे। मैं तो देखी नहीं एक नंबर के दलिदरिन है, 4 दिन अपना खाई। अरे ओकर मर्दा सऊदिया कमात है, फ्रिजियो खरीद दी से, फ्रिजिया में धइ धइ अपन माई पूत करे ठऊ उनके माई 10 दिन तक खइहैं। अरे जीजी, तू जवन बतिया कहत ही, तवन 16 आने सच कहत ही। ना हुए रे ललकी, तै तनी हेमो हेमो तनी ताका कर, ना हुए हम ही केकवा तनी उंगलियों में लगाए ली और चाट ली क्रीमिया और तहूँ चटाई दिया। नाही जीजी, कौनो मिला आई गई तो बर्थडे में माँ से भगाए दी हैं। अब रुकी रहा, सब आवे के जून हो गवा है, कब्बे नहीं कहें तब नाही कहा मानियो। ये बड़की अम्मा, गोड़ धरी थाए। देखियो, जैसे कालेवा के नाव ली, तैसे कालेवा आइ गए। अरे हमार भैया खुश रहा, नीके रहा, सुंदर मुन्नर दुल्हन मिले, काम काजी मिले, गोड़ हाथ डबोटे, दखिना के सरगे पहुँचावे, और बड़ा के होइ जाए जन्मदिन के हार्दिक शुभकामनाएं तुहां। अम्मा हो, बड़की अम्मा, चाहे कौनो आशीर्वादवा नीक लागे, चाहे ना नीक लागे, ई बियाहवा वाला आशीर्वादवा हमें बहुत नीक लागत है। बियाहवा बिना तो तू दुबरान है ओकरे ठऊ। बड़की जीजी गोड़ धरी थे, कब आयु? हम जान नहीं पाएन। का करी, गर्मा गर्म समोसा छानत रहेन कि केक के साथे समोसा और रसगुल्ला दे दिया बा, लेके आएन है और बना करिक्का बनाएन है, उजरका लेके आए हैं छेना टाइप में। लागत है अबकी दखिना जीजी कई आइटम राखीन बड़की जीजी। हाँ रे ललकी, कुल सुन के हमरे मुँह में तो बड़ा पानी लागत है। कब मिली कुल खाए का? काव कहत ही जिज्जी मने मन मा, अरे गोड़ धने आशीर्वादो ना दिहू, आज हमरे लड़के के जन्मदिन है। अरे भागो बहिनी, तहार लड़िका, तहार लड़िका हुआ, हमार लड़िका ना हुआ। अरे बड़की अम्मा हुए, अरे खुश रहो, दूधो नहाओ, पूतो फलो, कलुओ बड़ा हो जाए, कमाए लागे, कलुओ के तोरे बियाह हो जाए, सुंदर मुन्नर पतुआ पाओ, गोड़ हाथ दबावे, गटई से लेके मूड़ दबावे। अरे बड़की जिज्जी, आपे लोग के आशीर्वाद है। चला चला, आई गए हम, चला हाली से केका ओका काटा, हमार भैंस भी आए वाली है, हमें बड़ा काज है। चल रे पुनमिया, चला आओ, काव तू बड़ी लजात हिस। चला चला, पुनमिया का अम्मा आई गइन, चला हाली से कलुआ केकवा काटा, चला सब बैठा तो फिर चाय नाश्ता कराई बढ़िया से, फिर समोसा वमोसा गर्मा गर्म तले ना सराई जाई। हाँ हाँ मम्मी, पुनमिया का आई जाए दिया। अरे चला तो चक्कुया लगाओ, पुनमिया आवत होइहैं। चला कलुआ, फुलगेनो आई गइन, आ चला हाली हाली केकवा काटा। अरे बड़की अम्मा, आज हमार जन्मदिन है, तो हमें बर्थडे ना विश करबू, कुछ गइबू बजइबू नहीं? अरे बेटवा, काहे नहीं? अरे गाई थे, रंगीन गुब्बारों से घर सजाया है, प्यारा सा एक मैंने केक मंगाया है, इसे काटेगा मेरा कल्लुआ, कल्लुआ। हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. वाह बड़की मम्मी, गनवा तो बहुत नीक गायू, पर कलुआ कलुआ कही तो गनवा मजा खराब होई गवा। दिल है हमार तू धड़कन है, मोटका का तू तो जीवन है। खोआ मेवा का एक केक मंगाया है, इसे काटेगा कलवा तू, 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 तू। हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. बस कर पगली, रुलाएगी क्या? अब केकवा काटो हो, देखो फुलगेना काज निकाले यहाँ खड़ी हैं। ये बच्ची तनी चली आओ, कलुआ बगली खड़ी हो जाओ फुलगेना। काहे उनके बगली खड़ी हो जाए? मोटका, केक खाए हो, चुपाई मार के केक खाओ, अब बकवास ना किहो। अब भागो बहनी, तो धाई खाती हो। अब कलुआ के जन्मदिन पर करकच ना करो। चल कलुआ, हाली से केक काट।